हे भगवान, अब सोचत ही कि यहाँ उहाँ जवन कुछ कहे, पुण्य पाप जवन कहे, तवन अब कुल खतम कइके अब हम प्रभु के भजन करी, भगवान के भजन में ध्यान लगाई देई, जौने हमरो मुक्ति होइ जाए, हमरो बेड़ा पार होइ जाए। अरे देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चाँद न बदला, हो न बदला आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। हरे राम हरे कृष्ण। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। ए बुढ़िया, संकट के हनुमान छोड़ावई, मन क्रम वचन ध्यान जो लावई। अरे बर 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 लाग है का, अपन नियत दिशा कुल बदलत है, हम जानत हूँ, दशा दिशा कुल बदल दे, प्रभु को भजन करब, हमरा मुक्ति मिल जाए। यहाँ खड़ा भए से, बैठे से मुक्ति मिल जाए? अरे पगलऊ, विचार बनवत ही है कि हमहू सोचत ही त्रिवेणी गंगा सागर जाए के नहाई ले प्रयागराज में, हमहू को मुक्ति मिल जाए। हाँ? ये उनकर बाबू, इहे तो हमहू सोचत है, लेकिन इहे? तब? दत। बहुत दिन से सोचत ही, हमरे डर लागत है कि तू बोलबा बिगड़बा। हाँ। तब? त देखा, हमार तोहार जौन बाटे आत्मा एक होइ गई ना। हाँ। आत्मा परमात्मा से मेल करत है कि हम तू देखा भक्ति लाइन में आइके जवन तोहरे दिल में, तब? उहइ हमरे दिल में। हाँ। का सोचत है? तो कहाँ चलबा नहाई? हम कहत ही है कि सब तीरथ बार बार, गंगा सागर एक बार, चाह चला गंगा सागर नहाई आई, और चाह चला त्रिवेणी नहाई ही प्रयागराज इलाहाबाद में। हमार तो मना कहत रहा पितर पख चलत चलता गया। गया? तब? गया के मतलब जानत हूँ? हाँ। गया के मतलब कि गया, सब कुछ गया। हाँ। जैसे मोह ममता लोभ लाभ और परिवार के मेल मिलाप कुल खतम होइ जाए, अगर ई तोहरे दिल में होत चलत गया चली। जाए दे, इतना कुल ना कही जाए, चला हम सब नहाई आ जाए। अरे खाली। पगला, त्रिवेणी गंगा जमुना सरस्वती इलाहाबाद में देखत हूँ, तीन के संगम है, वहाँ चल के नहाए ले, दुनिया के बाद देश विदेश के मनई वहाँ आवत हैं। हाँ। इतना पावन पवित्र स्थान कहाँ पउबू? हाँ, ई बात तो सही कहा। हाँ? सही कहा था। अच्छा, तोहरो विचार बदल के ना? हमार विचार बहुत दिना से बदला रहा कि हम सभे अब बेटवा पतोह वाले हम सभे कुल होया गए, अब का बाकी रही? अरे बियाह शादी कइना, घर दुआर बनेना, बेटवा पतोह नात नतरुआ बहुत है हमारे तोहरे। हाँ। अब हमें सब तीरथ बत हरे राम हरे कृष्ण राम राम जय सिया राम जय श्री राम, ये कुल हमें सब कहा तब मुक्ति मिले। उनकर बाबू, बहुत दिन से हमार श्रद्धा रही कि हम नहाए चलब तोहरे संग ही। हाँ। तब वैसे मनई राड़ साड़ भाई पे त मनई अकेला ही नहाए लेत है। हाँ, हम कहे तू रहबा तोहरे संग ही नहाए चलब। अरे दुनू परानी रहत है त गांठ जोड़ के पूजा सुनत है, अगर चलता है तीरथ व्रत करे त हम दुनू जने संग ही चलब। तब? पता ना केकरे प्रभुता से हम सब संगे बाटी अब तक। हाँ, ई है उनकर बाबू। हाँ। तब पतोहियन से राय बात कइल है। हाँ, इहो सही है। कि हम हैं तो वहीं अपने से उड़ जम ले आई और नाहीं, नाहीं, राय बात करब जरूरी, काहे से कि भाई उन्हने घरे के अपने मलकिन हैं, हमरे तक बात उन्हने मलिकाना सब ही। तब? ना? हाँ। तो बहुत बढ़िया सोचे हो, तोहरे जवन तू सोचे हो तो हमरा दस्तखत करते। ठीक बात है। पूछा, बोलाबू कहाँ बाटिन उन्हने? बोलाबू तो ही बोलाबू। अरे पगली, तई मेहरारू है, तई बोलाब, हम बोलाब तो कही बुढ़वा काहे के बोलावत? ए दुलहिन, दुलहिनिया रे, का जानी कौने कोप भवन, तू ही बोलावा, हमरे बोलाए ना। ए दुलहिनिया, कहाँ गयू रे? का बाबू? एक और बोलाए ला। का भल, बोला? ये तो बड़की आइ गई सी में। हाँ, बोला। ए ज्योति। का है? दिन भर बोलावल करेन ना लोगन, छई कइले। एक नाते हम ना बोला जान। का भयल, बोला? कैसन लगता है जान, एकर मटर उपारी और हम देत है। बतावा ना ही बिट्टी पतोहिया। का चिल्लात है बाबू? बैठे, बैठे, बैठे बिटिया। लकड़िया हुआ तोड़त आज, देखे तो बरसात के समय होता। देखे, दुनू पतोह अपन अपन जिम्मेदार। बाबू, तीत लगता। अपन जिम्मे, हाँ? बड़ा खुशी हो अम्मा, का बात है? जाबै ना तोरे। कहाँ जातू भैया के? नाही रे। कहाँ अम्मा? अरे बहू जाबै हम गंगा नहाई, दरस बिना तरसे नयन। हाँ? अभी इतना साफ साफ बतावा। अच्छा, दर्शन करे जात है। जाबै नहाए हम सभी। तब। तीरथ करे जाते प्रयागराज, जन गंगा, जमुना, सरस्वती तीनों जनी मिली है, त्रिवेणी जवन बाटे स्थान, वहीं जाब हम सब नहाए। जा, जा लोगन, जितना पाप सब के लिए कुछ धोए। हाँ, कम से कम। कवन पाप के है हई? नहीं, तालुर के उम्र समय ऐसा हो गला कि जे भाई जो भी पाप सब जवन कइले अपने होबा। उम्र समय में कुआरे में कइले होबा कांड लोगन, हाँ। जाके धोए आया। तो तू सब करे शुरू कर। का? कहत है कि जवन कहे बाटू चला धोई आओ। हाँ। समझू? का बूढ़ा चलता है ये है। हाँ? कुछ ना बाबू। इहे ज्यादा ज्यादा एहर ओहर चली रही। का? ये पाप ज्यादा कहे, उनसे ज्यादा कहे नहीं। ओहो, का अम्मा, कहत है? ये हमार बुढ़वा उखी रहरी ज्यादा कहे बा, हम तो कहूँ नहीं गई रहे। उखी रहरी? उखी रहरी कौन पाप? ए अम्मा, का कइले रहने बाबू, तनी हमने का जाना है खदौनी करता हूँ। बियाह के पहले ये बहुत उधान रहन जानू। हमें आए रहे बियाह के, अम्मा कुल बात इनकर बतावत रही। अरे उ कुल छोड़, तू नहान परान करा जात हो, कुल राम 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 करा। तोर माई कांड कइले ही। हाँ? हम कहाँ बताए? ये गड़ा मुर्दा उखाड़त है। का करे हैं? हाँ, गड़ा मुर्दा उखाड़त है। अब आजू के बाद कहूँ कह पाउब? अब नहाए धोए डांट करे हैं? गलत बात बताओ। कौन दंड दे हैं? दंड ना दे हैं। हाँ। कांड, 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 अच्छा, कांड। इस कहा कांड। कौन माई कांड करे है रे? हाँ। ए बेटवा, तुमसे कवन बात बताई? ये तोहर बाबू जानत है। कहाँ जाते हैं तू? सब पहले बतावा, कहाँ जाते हैं? जात ही यार, वहाँ इलाहाबाद नहा प्रयागराज जाना। मनवा के लिए ले चला वहीं। उतना दूर कहाँ जाते हैं? अब भाई बेटिया, तू सब ना जा। ए बाबू, हाँ? उतना दूर जिन जा राजू, एक बाल्टी पानी भरा, ई हम डाल देते हैं, नहाए तू सब। ए हो, तोहर भौजी कहत रही कि चले लागू तो बताऊ। भौजी? हाँ। कहाँ बा भौजी? बोलावा, देखा। अब बिटिया देखा, बियाह शादी हम सब कह दे, तू सब अपन जिम्मेदारी निभावा। अच्छा, अब जहाँ तू लोग गुरमुत खो। एक मिनट, जाए लगे, इतना सोच रहा, घरे खर्चा रख के तबे जाए दोनों परानी, इतना जान लिया। आलू खत्म बा ना? आलू खत्म, मसाला खत्म। हमारे लड़का पैम्पर्स खत्म है, ठीक है ना, तू रख के जाए। पाउडर खत्म बा। पहले सुन ले, सुन ले पहले इनकर। ई पैम्पर्स करबा, चलबा ना, हाँ, ए अम्मा, हमरा तरफ से एकदम फ्री है, तो लोग के पैसा कौड़ी दे देते, जो चाहे तो तू सब बहुत बढ़िया, भगवान तोहार भला करे। तनी साइकरे दूरस के छोला खा। ए! तोहरा सब भगवान। ए! का? अंडा खाई मन करत बनाऊ आज। हाँ, अबे हम जाता है तीरथ करे, तू अंडा खा। अंडवा का, मुर्गवा 120 रुपया किलो हो गया, बाऊ 1 किलो मंगाई तब जा। तब जा, हाँ। कहाँ तो नने बतावा, हम सब जाते तीरथ पे, अंडा के मुर्गा के कौन बात आई गई? भंग करता है। भगवान थोड़ी जात हो, भाज लिया तो हूँ। हाँ, नहीं बहनी। दूर हो जा। श्रीमन नारायण, नारायण। हम सब ई कुल ना करबे, हम सब अब जाता ही। अरे नहीं भाई, अब ना, हम बतावत है। अब मर जाबू त भगवान तुमका ना देखिन, मर गई हैं भैया, ठीक बा? ई खाए पी के आराम जा, तू सब जा। चला वहीं चली ने, वहीं चली भौरी सौरी खावा जाए। सौरी? हाँ? हाँ, वही लड़के पैदा हो जाए हुई ने। चला सुना, चल माई बाबू बैठन, चल मुर्गवा ले ले जा, चला। अरे भाई, का करे तूने नरक फाने है रे? हाँ? काय अटकैले बा बहिनी, मुर्गा खाए मतलब नवरातम चढ़ जाई। जब हमने लवट आई तब ही मुर्गा मछरी खा जा भैया। हे श्री राम, जय श्री राम, राम सिया राम, सिया राम, जा अपने भौजी चला हो, चला। हाँ, चलिए, हम तू मुर्गा ले लिए जा। हे, हमहू चलबू, हे दीदी, चलबू। बैठ बहिन, बैठ। इनका नियत ने आज सही में फलित न हुई। कहो जेठान, तू कैसन गिरी जात है? चक्कर आवत ना है। अपने देवरवा के देखी गिर गई है। गजब कहू सीमा बहिनी, इतना देर ऊपर बहरा गई। ए जेठान, ए नीचे में बैठ के तू गिर जाबी, यहाँ, यहाँ पर बैठ। हाँ। अच्छा, ए दीदी हो, चलबू अयोध्या नहाए? अयोध्या ना जाते, प्रयागराज जात है। प्रयागराज चल तू। हाँ, प्रयागराज। कहाँ? प्रयागराज? हाँ, प्यारराज। पढ़े लिखे ना आए, हमार जेठान जानबे करत। तू कहते प्यारराज जानत है कि प्यार कैसे होला, ई कुल पढ़ी लिखे नहीं, कुछ जानत है ना। अरे, नाही, प्यार राज, मोहब्बत राज छोड़ ऐसा ना, तू लोग ना आराम से एकदम जा, जा, नहा के, पूजा पाठ करके, आराम से आवा तू सब। देखा, एकर बुद्धि देखा पतोहिया के। और का, वो नहने के तरह बुद्धि में गोबर घोरा। ए हो, तोहरे भौजी के पैसा ना आवे, ऐसे जाई। अरे तो है ना। बिना टिकट के जाबू? लिया ले चला। के लिया चले? हाँ, सही बात। पापा अपन धोई हैं, चल लिया चली हम। अपन पाप धोबू ना। हाँ, हाँ, ये बात, ये हाँ, ठीक है, ठीक है, चाची, जा, हम तो दे दे पैसा। ये लिया चलो, वहीं छोड़ देवा जाए। ऐसा ना, ना, हम जाते पैसा लेके आवत है, ठीक है? हाँ, जा, जा, जा। कितना समझदार बा। कितना समझदार। ये अपने देवस बतियाइला। का कहानी दीदी भैया? का कहानी? ये कहा तई ने कि लियाए चल भाई, जब चलत है तो न श्रद्धा बाटे, नहवाए लियावा। एक बात बा, तू पढ़ी लिखी ना, लियाए चला, छोड़ दे। ना, पढ़ी लिखी कम हो, कहा तई देखो छूट न जाए। सुना, ये कहा तई वहीं छूट न जाए, कतौ माल दिमाग कम बाटे, पढ़े लिखी कम हईन। हाँ? हाँ, बतिया सही, तू लिया ले, आ छूट जा, हेर ले। अरे लिया अब हमें पकड़ी बहन तो। हाँ। ले दीदी, एक तो हम पकड़ लेबे, ए, देखा, आप तो ये देखा। पैसा ले ले, जा, जा। ये कई जौन बाटे, देखा, अपशब्द बोलत रहे, मुर्गा, मछरी, अंडा के बात करते, लेकिन एकरे भगवान भला करे। हे गंगा माई, हे गंगा माई, जहिया हमरे पतोहू के दुनू के एकदम दामन खुशी से भरा तब का, जोड़ो, जोड़ो बेटा, हाँ, चला। हाँ, चलो, अब जा, चलो, आराम से, बेफिकिर होके। अम्मा, तोहर बैग हो, तू भर दे, वो बैग रख दे, लेके दिया, जल्दी। ठीक बा। अरे सूरत निहार बंदे, कहाँ तेरा घर है? सूरत निहार बंदे, गंगा नहाइले कवन नर तरी गइले। अरे तरे नाही मेघवा जेकर जलवई में घर है, सूरत निहार बंदे कहाँ तेरा घर है। ठीक है बाबू, चल। चल, जा, चल, जाते बिटिया, एक बात में घर दुआर लखो तू। हम देखो बिटिया। घर दुआर लखो बिटिया। ठीक है बाबू। चला। हाँ, पैसवा? पैसवा? हाँ। कमा छोरे था, तो लिहुन तू। तार भौजी तो लेके गईली ना, वो भौजी तो लेके गईली ना। अरे मोर बपाई को त रणवा के नरके ठेकान लागे, बतावा। दे, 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 वो का ना खड़ी चल, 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 अब दे, देखी चल। अरे मजाक कर ले तार भौजी, जा। चली हम घरे में।